ला सासू अम्मा खाना दे आई तो फिर और काम करी। मम्मी हो। का है बच्चा? ए मम्मी, कई दिन से कही था ना स्कूल में मास्टर कहिन कि नए जूता लइके आ, हमार जूता छोट पड़ गए। आगे से जौन है कि पंजा में यहाँ लागत ही। अब कहिन कि नई ड्रेस लइके आओ, ड्रेस हमार छोटी पड़ गए। अब वापस कह दिया लइके आवे, केहू जात नहीं बाजार के लइके आवे हमार ड्रेस। नहीं तो हमका स्कूल से मास्टर जी निकाल दिया है, हम रोज कही थी यह बात। अच्छा चल, दुआरे होइहैं तोरी पापा, बात करी चले, खाना दे दे तोरे आजी कहिया, तो फिर देखी चले जौन है कि कह दे कि आज संझा कहिया जल्दी लौटी आती घरे, तो मार्केट हम बाजारे तोर पापा दोनों जने चले जाइए, तो एक ही खातिर ड्रेस जूता मोजा सब वही लगे ले दई। जब स्कूल से लौटी आए तो बेटवा तो चला जाई फिर तीन जने साइकिल में बैठ के। ठीक है मम्मी, चलो कहा चला पापा से। कई रोज से हमार बेटवा कहत है, लेकिन हमहू काम धंधा के चक्कर में यहाँ ध्यान नहीं दे पाई थे, आ उनसे कही तो वहू नहीं सुनती। आज जोर दबाव दिया का पारी। सासू अम्मा, यही माँ की ब्लाउजिया सी ले, अब की पहिर के नानी खिया जायो, ननिया सास खिया तो यह साड़ी पहिर के जायो। अरे पतोहिया, तोहू जौनी बात करत है, अभी उम्र में यहाँ ई रंगीन साड़ी पहिर के जाना, तोर ससुर रहत रहे तो हम जल्दी से लाल पीला हरा तो पहिरे तो नहीं रहे ना, सादी बोदी सिंपल है, हल्का कलर पहिनी तो रहे ना, ई सब डार्क कलर हम नहीं पहिनी थी, सब तोहरे लाग की है साड़ी सूड़ा। ए सासू अम्मा, तुमहू जौन बात करतू हैं, सब कऊ आजकल पहिरत है, ई थोड़े है कि ससुर जी नहीं रहेंगे तो तुम कौनो साड़ी ना पहिरी हो। हमारी नानी का देखो, सब हर कलर के तरह बेतरह के साड़ी पहिरती, हमारे नाना नहीं रह गए तौनो। सासू अम्मा, लियो खाना खाए लियो, निखारी लायन। अरे जा, तोहू दोनों पतोहिया देवरानी जेठानी मिल के खाना खाए लियो जाए। चलो छोटका निखार दे, तोहू खाई लियो, हमहू खाई ले। अरे दीदी, तुम जौन है कि खाई लिया जाए, अब हम यह ब्लाउजवा काट के सी ले, आज एका कंप्लीट फाइनल कर दिया, वही के बाद ही आज हम खाना खाबे। नतीवा, ई काहे मुंह बनाए, स्कूले न जाई का? नहीं, आज हम स्कूले न जाबे। अरे बच्चा, काहे तुम टेंशन ले आत हो? काहे पतोहिया, काहे स्कूले न जाई बेटौना? अरे सासू अम्मा, इनके पापा कहूँ देखे आए कि नहीं आए घरे? उनसे कह दे आज इका जूता मोजा और ड्रेस इका सब लावे के पड़ी। कई दिन से एके मेम जौन है स्कूल में यहाँ हल्ला कई रही, सब लड़का पहिर के आवत है नए नए। अब इनके फाटी हुए हैं, थोड़ा छोटी पड़ गए जूता, ड्रेस छोटी पड़ गई, खातिर मुंह बनाए हैं, कहते हम ना जाबे। अच्छा अच्छा, पापा आवे तो कह दिया ना कि आज मार्केट संझा तई जा बच्चा, यहाँ ड्रेस पहिर के स्कूले चले जा, जौन आज है, फिर शाम का लौट आई है तो अपने पापा से कह दिया शाम का यहाँ बाजारे पतोहिया, तोहू अपन घर के काम धंधा रहे दे, छोटकी पतोहिया कर लई। जाए के एका ड्रेस जूता मोजा सबसे पहले देवाओ भाई, लड़िका आए, क्या लड़िका बहिन पढ़ी रही, एक का नहीं संभारे संभर जा रहा तुम दोनों जनन से। अरे हम का करी सासू अम्मा, कई रोज से हम चिल्लाइत है कि चला मार्केट लइके बाजारे, हमहू चली, बेटौना के लइके चला, देवाई दिया चले, ना तो हमका पैसा दिया थे और ना तो जौन है कि लइके चलते साथे कि चलो हम लड़िका के लइके जाई, साइकिल में बैठाए के देवाई दिए। का या मोटका, हमरे वहाँ महतारी शिकायत कर तू, एक्के काम नहीं रहत हमरे लगे। का रे बेटौना, सुबेरे सुबेरे लड़े के मूड में है, आय? आखिर का वह फ्री बैठी रहत है, घर में खाली बैठी रहत है, आय? बतैया, 70 काम यही के लगे रहत है। आज चुप्पे जा बेटौना का अपने ड्रेस लाए के जौन है देवाए, जूता मोजा सब पहिर के। आखिर वो स्कूल में यहाँ मेम वही के डटती हमें, हल्ला पावत कि नहीं हल्ला पावत है? दुई दुई जने हैं अपने एक बच्चा का नहीं संभारी पाए रहे, जब दू चार होती तो का करतू? हाँ ठीक है, हम संझा कहिया जल्दी लौटी आउबे ड्यूटी पर से, तो जौन है कि तैयार रहे मोटकवा, अकेले हमका नहीं समझ में आवत कतना छोट बड़ा कौन शर्ट का साइज है कि पैंट का साइज है। अपन लड़कवा का लेके चले पिंटुआ का, आ साथे हुआँ नापी नापी के ले लिहो चले। चलो ठीक है, फिर लौट आए जल्दी से, काहे तुमका 8, 9, 10 रोज रात का बजी जात ही। आज हम बेटवा से कह दे चला जाए कौनी तना तैयार होई के, आज देवावे खाई। अच्छे स्कूल में नाम एडमिशन कराए हैं, आ हुआँ जौन है कि प्रिंसिपल मैम चिल्लाती हैं, फिर लड़का डांटा हल्ला करा जात नहीं के थोड़े लागत है। लाओ खाना जौन बना हुआ है, लाओ खाए ले, हम हो जाई ड्यूटी पर। बेटवा लड़िका पैदा करे तो जिम्मेदारी उठावे के ना क्षमता राखो। लइके आए थे निखारी के खाना। अम्मा हमका तैयार कर दियो, अच्छा जौन पुरान ड्रेस है वही का पहिर के हम चले जाई। अच्छा ठीक है, मत हूँ पक पकाना, संझा का चले जाबे। बड़ा टेस्टी खाना बनाइस। लाया पतोहिया, यहू का दई दे आए। तुम खाई लिया, हम खाई लिया अब। बता, संझा का 4 बज गए, अबे तक का तोर पापा आवा नहीं ना, कहा तरह आई जाबे, तो चले ड्रेस लावे, अब देवाए लाउबे चले। अपने जिम्मेदारी कबो समझते नहीं ना। 5 बजे वाले का जइहें संझा का यहाँ आए के अंधेरे में ड्रेस जूता मोजा लावे। आज ड्रेस लावे ना जइहें तो आज हम स्कूल गए ना, मैम हमका डांटी, हम काल से स्कूल ना जाबे, जान लिया मम्मी। खाना पीना सबका खाए वाला है, संझा हुए वाली है, बताओ ई जौन है, वो नहीं भाई अबे तक का। ए मम्मी, फोन लगा के देख ना पापा कहिया कहाँ है। देखी त फोन लगा के भला, देखो घंटीवा तो जात लेकिन उठाई ना तोर पापा। ई पापा के तो हमरे गुस्सा आवत है। नहीं उठाइस बच्चा फोन। ओ मुझे पीने का शौक नहीं, मैं तो पीता हूँ गम भुलाने को। अरे यार, कहि क्या बनवारी यार, कहि क्या फोन आए तुम्हरे फोन पर बार बार आवत? लागत भाभी जी बार बार फोन कर रही हैं। का यार, तुम्हरी घरवाली इतना परेशान करे रहती? हाँ यार, ये अपनी घरवाली से तो हम बहुत परेशान होइ गए ना। आज जाई एका संझा के तो हम अच्छे से बताई जाए। मजाल की बस यार दोस्तन के साथ भला बैठे दिए, फोन के ऊपर फोन, फोन के ऊपर फोन आए जाए रहे। तुमहिन पंचे यार बढ़िया, जौन अपन बियाह नहीं भवा तुम पंचन का, कम से कम परेशानी तो नहीं रहत है। ना करे यार बियाह, हम तो बढ़िया सलाह दई थे। बाल बच्चे होइ जात, इतनी जिम्मेदारी, दिमाग खराब होइ जात। अरे यार, बियाह तो करबई करब, लेकिन इतना थोड़े कि मेहरिया बार बार फोन करे, कंट्रोल में रखो। फिर आए रहा यार बनवारी भाभी जी का फोन। अरे यार, बात कर लियो। अरे का बताई यार, अपनी मेहरिया से तो हम बहुत परेशान होइ गए ना। यही लिए यार संझा का हम चले आए थोड़ा गम भुलावे खातिर। मुझे पीने का शौक नहीं, मैं तो पीता हूँ गम भुलाने को। बताओ यह मनई कतई, वनात वनात 8, 9, 10 बज गए, हमार बेटौना सोए गवा, लेकिन ये तिरान नहीं ना, ड्रेस कापी किताब लावे त दूर की बात, यहाँ घरे तक का नहीं तिरान। जब से हमार लड़िका पैदा भवा ना हमरे तरफ एक ध्यान ही रहत है, और ना तो लड़िका के जिम्मेदारी समझत है। ये अपने में यार दोस्तन में मस्त रहत है, जब देखो जब इनके एक अलग ही दुनिया बसी परी है। आवे तो आज हम बताई। आई गए, तिराई गए, हैं? ड्रेस जूता मोजा बेटवा का देवावे खातिर कहे रहे बाजारे चले का। टाइम देख रहे हो कितना टाइम भवा? हरामखोर, अउते आवत घर में शुरू होइ गए। ई नहीं देखत कि मनसवा कहाँ से आए रहा, कहाँ से नहीं आ रहा, भला थका मांजा हारा होई, हाल चाल पूछे का बजाय अपन भाषण रमाड़ सुनाव शुरू होइ जात। अरे नहीं टेम पाए नहीं बाजारे जाए खातिर हरामखोर, तो तो नहीं जाए सकत रही अपने बेटवा का लइके कि जाए के अपन ड्रेस जूता मोजा लाया, हरामखोर कहीं का। हम जिम्मेदारी लिहन तोरे बेटवा के? हमार बेटवा, हम अकेले पैदा कर ली ना तो हमार बेटवा, तोहार का है, तोहार कुछ ना लागे? अब हमसे ज्यादा खटर पटर ना करा बहन, नहीं लतियाई दिया भाई अच्छे से। यह तो करे जाने जिंदगी में, का करे जाने हो? हमार बेटवा, हमार बेटवा, ध्यान नहीं रखत। जब से बेटौना पैदा भवा, मजाल के हमरी कैती के कौ नजर निगाह करे हो कि बेटवा के जिम्मेदारी समझे हो। हमही नहीं आईनी घर में नौकरानी बन के खाली तोहरे महतारी का सेवा करी घर भरेन का। अबे तक का लीलाए न बनाए बनाए। 8-10 साल होइ गए, देवर का पूंजन, तुम्हारी महतरिया का पूंजन, ससुर जी का पूंजन, अब तो वी नहीं रह गए, फिर भी अब देवरनिया आ गई, थोड़ा काम हल्का पड़ा, लेकिन तब बहिना घर में ततैया बरैया से लागी रही, मन एक मिनट का बैठे का मौका नहीं मिलत। आ तुम बाहर से आ जात तो तुम हजारन बातें हमका सुनाई डारत हो, जैसे लागत घर में हम यहाँ बैठी रही थे, चार चार ठे हरा भैंसी पाले बूढ़ा हमरे माथे। पाए गए प्रसाद, अब समझ में आएगा तोहरे, बहुत चक्कर चक्कर लगाया। तुमका हमार मारे की हिम्मत ही कैसे पड़ गई? अब तुम देख लिया अपन लड़का, अपने लड़के की जिम्मेदारी ले लियो, बस बहुत होइ गई घर में, बहुत नौकरशाही हम कर ली ना। जाए ना अपने मइके, हमका नहीं रहे तुम्हारे साथे, ना तुम्हारे घर परिवार के साथे, ना तो तुम्हारे लड़का के साथे। हमहीं अकेले नहीं लड़का पैदा कर ली ना, हमहू जाई जाए छोड़ी छाड़ी के। हाँ, जा तो जाता नहीं ना, को तो का कहरवा के गए, जा। काली बहन देख तलाक पेपर बनवाई ले छोड़ी छुट्टा का, आ कोर्ट से अपन जौन है तोरे घरे भेजवाई देबे नइहरे, जा अपन छोड़ी छुट्टा ले ले। हम तो इससे होइ गन परेशान, तो इससे बियाह करेन, जब से बियाह करेन जिम्मेदारी, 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 हम होइ गन बहुत परेशान। तोहरे साथे हम बियाह करके का हम बड़ी खुश रहेन हैं? हैं? हमरे ऊपर नहीं जिम्मेदारी, जब से बियाह करेन, घर के चौका बासन, तोहरी अम्मा, चार चार ठे भैंसी, तोहरे बप्पा, तोहरे भाई, तोहार बेटवा, हम नहीं संभारेन, हम नहीं जिम्मेदारी उठाएन हैं? हमका बड़ा सुख मिल गए? हमहू को नहीं रहे तुम्हारे साथे, ले लिए तलाकनामा। जाई जा बहिने ही लग गए, अपन सामान वामान पैक कर लिया, जैसन भिनसार होई सुबेरे उठी भिनसार निकल लिया। हाँ जा, हमका तो आज जरूरत ही नहीं ना। हमार मम्मी पापा लड़ी रहे, हमार मम्मी हमका छोड़ के जाए कहती। हमका रहा कौनो तुम्हारे साथे शौक नहीं लागे, हमहू जाई जाए। बस हमारा अपन बेटा बा, बहुत संभाल ली ना। हाथ लगावे के इनके हिम्मत का जानी का शक पड़ी गए। हम जाई जाए, हम रुकबे न करे एक सेकेंड। अब इन्हें सामान पैक कर लिया बस, बस भिनसार बीता नहीं कि हम निकल लिया बा। जा हैजा कटाऊ। बाजारे चली जाई, पैसा रुपया दई के गए रहे तो हम बाजारे मार्केटे चली जाई, हम लेके आई जाई। रुपया कहा तो नानी याद आई जाती। बाजारे चली जाई त केरे हाथ हलावत, ना त बूढ़ा दीने को रुपया कि जाओ नाती कहिया ड्रेस दिलाए लाओ, खाली बस काम करे रहो हियाँ काम। अब ना तो तुम्हें को रुपया दिया के लिया जाओ तो तुम्हें ड्रेस खरीद लाए, तब तो तुम्हारे पंचन के लागा कर कहूँ तो ना हुए, 200-400 रुपया बचाए के धर लिए यही में, चाट चाउमीन ना खाई लिए। अब जा इठे पक पका सुना नहीं बहनी, ओ मारब हम। मार के तो दिखा हैजा कटाऊ, तुमका हम बताई अब की हम। जाए, जाए, बहुत संभाल ली ना जिम्मेदारी, जाए। समारो अपने पिंटुआ का यहाँ। जाती नहीं ना, सम्हारे खातिर है, छोटकी सम्हार लई, हमार महतारी सम्हार लई, जा। तोहिका जरूरत ही नहीं, छुट्टी पाएन हमहूँ। अरे आज सासू अम्मा अबै तक का सोइन रही। सासू अम्मा, ए सासू अम्मा, अरे सुबेर होइगा, उठियाओ ना। सासू अम्मा, सोचित रहन उठि जाती तो बताई देती का बनाई नाश्ता पानी मइहाँ। अब काल्हि मैं दीदी बड़कई जेठानी बनाए रही, आज हम बनाई लेई, नहीं आए कहिहैं रोज रोज खाना बनाओ, हमरी ड्यूटी लागत है। हिल मिल के देवरानी जेठानी करे तो ज्यादा ठीक रहत। ए सासू अम्मा। अरे पतोहिया, आज आँख लाग गए, पता ही नहीं चली कब भिनसार होइगा। अरे सासू अम्मा, हम कहेन ला नाश्ता पानी बनाई लेई, उठ गए तो हाली से अपन जौन है कि बताई दियो का बनाई नाश्ता मइहाँ आज। अरे ये हमारी जेठानी सबेरे सबेरे कहाँ चल दिहिनी? सासू अम्मा गोड़ छुई, हम जाई जाई अपने नैहरिए, अब अपने नाती का सम्हारियो, अब अपने जौन है बेटौना का सम्हारियो, ठीक है? अपने बेटवा का सम्हारो, अपने पिंटू नाती का सम्हारो, हमका नहीं रहे की घर मा, हम चली थे। अरे ई का कहतू जेठानी दीदी, ई मतलब पिंटू का यहाँ जेठ जी का छोड़ के ई नैहरे जातू, का बात होई गई? का होई गई रे पतोहिया? सासू अम्मा, अपने बेटवा का हाल ना पूछो, कौनो जिम्मेदारी नहीं समझती। अब पिंटू खातिन काल ड्रेस खातिन तुम्हरे आगे कहिन ना, तुमहिन कहे रहे के लाई दिहो, तो ड्रेस ना लाए, 10 बजे रात का आए पी पाई के। हमका नहीं रहे के इनके साथे। जब कौनो जिम्मेदारी नहीं समझती, कहिहैं तुहार बेटवा है तुम समझो, हमहिन अकेले पैदा कर लीना कि दहेज मा मइके से लइके आना है अपन बेटवा। बहुत जिम्मेदारी घर के संभाल लीना। अब हमका नहीं घर मा रहे का है, और ना तो हमका जौन है इनका तुम्हरे बेटवा के साथे रहे का है। अब अपने पिंटू नाती के सम्हारो, अपने बेटवा के सम्हारो। कहा तलाक दे दिया, बस दे दिया, हमका कौनो टेंशन नहीं, जाई जाए अपने मइके में करी खाई लिया भाई, भेजाई दिया है तलाकनामा के कागज। अरे ई का कहतू जेठानी जी, थोरी थोरी बात मा ये भी गुस्सा होई के मइके जावा जात है, ऐसे तो तुम दूसरे के समझौतू है। आज तुमहिन नादानी कइ रही हो, अपने बेटवा का यहाँ वहाँ ई बीती जौन है छोड़ के जइहा। हाँ रे पतोहिया, ई कौन नादानी कइ रही? चला बेटवा हमार ई बीती है, तो कम से कम समझदार है। सासू अम्मा, हमका समझदारी देखावे के नहीं, बहुत समझदारी देखाई ली ना। अब हम ना सुनबे कहू कि हमका जाए दियो, बहुत हम पाक गए ना। आज हमार साल भरे से यहाँ लड़ाई चलत है, कौनो जिम्मेदारी नहीं समझती। जब से बेटवा भवा है, 7-8 साल का हमार बेटवा होइगा है, कौनो जिम्मेदारी नहीं। हम कौनो ठेका लिए नहीं लिए हैं कि पैदा कर दीना तो हम जिम्मेदारी समझी, बस बहुत होई गवा है। अत्ते दिन से लड़ाई चलत रही, तुम पंचन का नहीं पता लागे दीना, लेकिन आज हमार लड़ाई खुल के ओपन होई गए, बस बहुत होई गया। तलाकनामा क पेपर भेजवाई दिया हमरे घरे कागज, हम अपन साइन सून कर दिया। अब जाई जाए गोड़ धरी। अरे ई का होइगा सासू अम्मा, ई अचानक ई जेठानी यही बीत गुस्सा आए के लड़ी झगड़ी चली गई। ई तो बहुत गलत भवा। अब पिंटवा बिचारे वह तो रोई अबहिन उठी सबेरे सबेरे तो। ए माँ, मम्मी चली गई नानी किहाँ, हमका छोड़ के चली गई। हम मम्मी पापा के लड़ाई संझा का सुन लीना रहे। मम्मी पापा बहुत लड़े, पापा मम्मी का मारिन थप्पड़। ई से हमार मम्मी गुस्से में चली गई, अब ना रही, हमका छोड़ के चली गई। ना रो पिंटू बेटवा, हम तो है ना, चाची है ना तोहार, ना रो बाबू, ना रो, हम है ना, हम तैयार करके बढ़िया से ड्रेस लइके अउबे चाचा, हम तुम्हार दुई जने चलबे मार्केट तुम्हारे साथे, ठीक है? तुम्हारे पसंद के ड्रेस लइके अउबे, फिर तुमका पढ़उबे, ना रो। बताओ, हमारी जेठानी दीदी ऐसा कैसे कर सकती हैं? और ना तो जेठ लड़िका का मुँह देखे रहे, ना तो जेठानी लड़िका का मुँह देखे रही। आपन आपसी लड़ाई में यहाँ बताओ, लड़िका का कहू निहरते नहीं कि लड़िका का हाल होई। पापा उठ के सबेरे सबेरे कहूँ चले गए, मम्मी नानी के यहाँ चली गई। न रो बाबू पिंटू, न रो, चाची है ना, काहे रोवत हो? चाची तुमका प्यार करिहैं ना, न रो, मम्मी आइ जइहैं अबे 2-4 दिन मा, अबे आइ जइहैं ना, पंचे फोन करबे तो। ई तो बहुत गलत भवा, ई बेटवा हमार कब सुधरी आए? हम तो सोचे रहन चलो सुधर जाई, सुधर जाई, यार दोस्तन के चक्कर मा यहाँ परी परी के, परी परी के, पी पाई के अपना आप का बर्बाद कर लीस, अपन घर परिवार लड़िका का बर्बाद करे दिया था। चलो हम तुमका नाश्ता कराई देई, फिर तुमका स्कूले भेजी। का जानी तोरी अम्मा कब अइहैं खेते से, अतना टाइम होई गवा, अबे धान काट के नहीं आई। अबे रोटी वोटी बनावे का सब परा। ये दादी, फोन करके देख लियो ना। अरे बेटवा, हमरे लगे कहाँ फोन हो, तोरी महतारी लगे फोन हो, हमरे लगे फोन कहाँ? अरे तो कहूँ से कराई लियो ना फोन। अरे बिटिया, ऐसे कैसे सबेरे सबेरे चली आई, हैं? ना तो दामाद बाबू साथे है, ना तो हमारा जौन है कि नाती साथे पिंटुआ है, कैसे अकेले चली आई है? ए अम्मा, अब बाते बात कही करा करिहो कि अपनी बिटिया गई है, बेग वेग उतरवाए के नाश्ता पानी करई है कुछ। कहाँ गई भौजी? हमारी बुआ आई है, हमारी बुआ आई है। भौजी तो तोहरी खेते गई धान काटे, और कैसे बिटिया सबेरे सबेरे? काहे, हमार मइका है, अपने मइके नहीं आई सकित हम? अम्मा टेंशन ना लियो, अब तोहरे लगे रहबे, बहुत तुमका याद आवत रहे ना हमारी, अब तोहरे लगे रहबे हमेशा हमेशा के लिए। का? ई का कहत बिटिया? तू तो हमार हार्ट अटैक करवइहै का? हमेशा हमेशा के लिए कैसे, माने हम समझा नहीं ना? लड़ाई वड़ाई करके आई का दामाद बाबू से? हाँ, लड़ाई करके आए ना, अपने जिम्मेदारी से बहुत मुकरत है ना। लड़िका एक ठे पैदा कर दीन, कौनो जिम्मेदारी से मतलब ही नहीं ना। अब रहे अपने पिंटू सिंटू के लगे, अपने महतारी का लइके, अपने परिवार का लइके, हमसे ना कौनो मतलब है। अपन जिम्मेदारी संभारे। तलाक के कागज भेजवाई दे, साइन कर दिया, अब हमहू पाउब छुट्टी। बहुत हम इनके साथे रहे रहे उबियाए गए ना हमहू। और टेंशन ना लिया महतरिया, हियाँ करब खाब, ऐसे फ्री में बैठ के ना खाबे, काटब बीनब करब खाब कमाब। अरे ये का कहत है बिटिया? ई मइके मइहाँ कहूँ गुजर बसर कौनो बिटिया का होई जात है बियाहे बाद? कुछ दिन बाद। ए बाबू पिंटू, काहे रोवत हो? आय? हम देखा तुमका स्कूल छाड़े चलबे ना, चाची के साथे चले। अरे नहीं चाची, वही की खातिर नहीं रोई था। मम्मी की याद आ रही हमका, मम्मी के। मम्मी की याद आ रही। अब काली हमका मैडम डांटी नहीं है। काहे लिए डांटिन रे? हम तो ड्रेस मंगाई दीन गई, अब बढ़िया बढ़िया टिफिन पैक करके तोरी चाची देती, जूता मोजा मंगाई दीन, अब काहे खातिन डांटिन है? मैम कहती रही कि अपने मम्मी पापा को बुलाए के लेके आ। हमसे एक लड़का से लड़ाई होई गई क्लास में, ई खातिर हमका मैम डांटी नहीं है, सर डांटी नहीं है हमरे सर। अब कहिन अपने मम्मी पापा को बुलाए के लेके आओ। अब बाबू काहे लड़ाई करे पिंटू? लड़ाई करे के चाहिए तुमका? मारे रहे का लड़िका कौनो? ये चाची, हमार पढ़ाई में मन नहीं लागत। पहले तो हम फर्स्ट डिवीजन पास होइत रहे ना, अब हमार पढ़ाई में मन नहीं लागत। जब से मम्मी पापा का अलग अलग होई गए, जब से लड़ाई होई गए, ई खातिर हमार मन नहीं लागत पढ़ाई में। हमका मम्मी के बहुत याद आवत है। यही खातिर हम कहू के बात नहीं मानित स्कूल में, मैम के बात नहीं मानित, ई खातिर मैम हमका मारी नहीं है। अब कहिन अपने मम्मी पापा के बुलाए के लेके आओ। अरे पतोहिया, ई लागत पिंटुआ टेंशन में ही अपने मम्मी के आ पापा के, पढ़ाई नहीं कर पाए रहा, और के बापा नहीं ध्यान दिया था। आज जा तो ई के साथे स्कूले, आज की मैम से मिल तो जाए दिया, का कहती हैं। इतना तो जौन है कि ई रोज मार खाई फिरी तो स्कूल में ही, ई तो बहुत गलत बात है। जा आज की मैम से मिलू जाए। हाँ सासू अम्मा सही कहो, पिंटू बेचारा अपने मम्मी पापा की याद में बड़ा परेशान, बड़ा टेंशन में है। हमका जाए के परी के स्कूले, नहीं तो पता चली कि ई के नाव कटी जाई, मारो खाओ, बेचारा मार खाई, ऐसन परेशान रहत मम्मी पापा की याद में। हम जाए थे के स्कूले और घर दुआर का ध्यान दिया। हाँ हाँ पतोहिया, हम ध्यान दिया, बच्चा का लइके जा, फिर बताए जैसे कहाँ है। अब बताए दीस मम्मी पापा तो ना आए पइहैं, बाप तो ध्याने नहीं दिया ते, वो अपने में मस्त रहत यारी दोस्ती मइहाँ, रंग भंग मइहाँ, महतरिया बैठी जाए नैहरे मइहाँ, बेटवा कहू ख्याल नहीं। ई दोनों मेहरिया मनसवन के चक्कर मइहाँ हमार नाती बेचारा पिसी रहा बीच मइहाँ, इहू के पढ़ाई का गड़बड़ होई रही, डिस्टर्ब होई रही, मारी टेंशन। जा पतोहिया जा, जा तोरी भला होई, कम से कम पिंटुआ का संभारे तो है। अब हमसे ये उम्र में जामा में सपरता तो नहीं ना कि हम का करी पाई लड़का खातिर। अरे सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, हम अपने पिंटू खातिन जाबे ना, जैसे जेठान का लड़िका, जैसे हमार लड़िका। चलो बेटवा पिंटू, चलो हम बैग ले ले, चलो हमारे साथे स्कूल है। हे चाची, मास्टर कहिन नहीं कि अपने मम्मी पापा को बुलाए के लायो। अरे बेटवा, मम्मी पापा कहाँ, तोर पापा ध्यान तो नहीं दियाता है, देखत नहीं ना। रात मइहाँ जब से तोर मम्मी चली गए, जब है नानी की, जब से वो तो 12 बजे, 1 बजे आवत है रात मइहाँ पी पाई के। मम्मी का तोहरे ख्याल ही नहीं जब से चली गई। अब का बताई, अब देखो कब इनके सुलहनामा हुआ दोनों जनन का, कहूँ तलाकनामा पेपर में साइन वाइन ना कर दिए। चलो अच्छा, हम चली बताई तो चलो समस्या मैम से, तो शायद समझे कुछ। चलो चाची बता, चले हम कहीं भी बता पाई, तो ही खातिर हम कुछ बोली तो नहीं, मैम मरती हमका तो। आज से न मरिहैं, आज से हम सब समस्या बतउबे ना तो न मरिहैं। चलो डेराओ ना तुम। बतावत भला, जेठ जेठानी के चक्कर में ये नान्ह का लड़िका बेचारा वहीं पिसी रहा, बेचारे के दया नहीं आवत कहूँ कि हमरे दुई जने लड़ाई मेहरिया मनसवन के चक्कर में यहाँ नान्ह का लड़िका पीसा था। हे भगवान, हम प्रार्थना करित कि हमरे बड़कवा बेटवा सुधर जाए, अब पतोहिया हमारी वापस आई जाए, वापस ई घर आए। ई घर में हमार पतोहिया रहत रही तो कितना हमका सुकून मिलत रहा। हरहा भैंसी गोबर करकट बाहर का काम सब ऊ संभारी लेत रही। अब घर का काम छोटकी बहुरिया संभारी लेत रही। और जब से ऊ चली गई बड़ी दिक्कत परत यही का, घरहू काम संभारे, पिंटुओ का संभारे, बहरवो का संभारे, हरहो भैंसिन का संभारे। अब हमार बड़कवा बेटवा दहिजरा का पूत आवत है 1-1 बजे, 2-2 बजे राती मइहाँ सोई जात, गुस्सा त बहुत आवत, का करी हम? अब का करी, कसा का समझाई, बहुत तरीके से त समझाई लीना, लेकिन वही के समझे में नहीं आवत है। अब पी पी के और अपन शरीर बर्बाद करे ले रहा, न तो लड़िका का ध्यान दिया था, न तो मेहरिया का इहाँ बोलावत वापस। अब मेहरिया वो कसम खाए बैठी कि जब तक ई सुधरिहैं ना हम अउब ना। का बताई, अब पिंटुआ बेचारा इनके दोनों के बीच में ही हमार नाती पीसत है। देखव गए तो है छोटकी पतोहिया, देखव आज का कहती मेम, बेचारा स्कूल में मार खाई जात है, वही के टेंशन में यहाँ पढ़ाई लिखाई नहीं कर पाए रहा, वही खातिर मारती है मेम। अब मेम का घर के कहानी का पता। देखो, तुम्हारे पिंटू का नाम कट गया है इस स्कूल से, इसलिए इसके मम्मी पापा को मैंने नोटिस भेजा कई बार, लेकिन मम्मी पापा ना तो फोन उठा रहे हैं, ना नोटिस का कोई जवाब मिल रहा है, ना तो यहाँ पे आ रहे हैं। अरे ऐसा ना करो मैम, पिंटू का नाम ना काटो, बहुत समस्या घर पर चल रही है। इनके मम्मी पापा लड़ाई झगड़ा करके अलग होइ गए हैं और ध्यान नहीं दे रहे हैं बच्चे के ऊपर। और जौन है कि बच्चा बेचारा पिस रहा, समझे कोशिश करो, घर के मैटर की वजह से बच्चे का नाम ना काटो। देखिए, घर का मैटर अपनी जगह पे है, लेकिन वो दोनों पेरेंट्स हैं, कम से कम अपने बच्चों को ध्यान तो देना चाहिए। वो बच्चा जो पिंटू है, वो इतना अच्छा अव्वल नंबर लाता था, इतना पढ़ने में होशियार था, इतना तेज था। आजकल उसका पढ़ाई में बिल्कुल मन नहीं लगता है, बच्चों को मारता भी है टेंशन में, अपनी मम्मी के टेंशन में रहता है वो। तो उनसे कह दो प्लीज अपना झगड़ा सुलझाएं और क्या नाम है, बच्चे की जिंदगी मत बर्बाद करें अपने लड़ाई के चक्कर में। अपने लड़ाई के चक्कर में दोनों इसकी जिंदगी बर्बाद हो रही, बच्चा डिप्रेशन में जा रहा है, कभी कभी मेंटल हो जाएगा इसी तरीके में। आप लोग समझने की कोशिश करिए। और बच्चे का एडमिशन होना बहुत मुश्किल है, नाम हट गया है, प्रिंसिपल ने नोटिस जारी कर दिया है। अब मम्मी पापा आएंगे जब इस स्कूल में तभी इसका एडमिशन होगा, वरना एडमिशन नहीं होगा। अब पिंटू को आप ले जा सकती हैं। अरे मैम, हाथ जोड़ित है, इका जौन है कि नाम ना काटो, हम मम्मी पापा का बुलावे कोशिश करबे इकट्ठा, नाम ना काटो। ठीक है, जिस दिन इनके मम्मी पापा आ जाएंगे, प्रिंसिपल सर से मिल लेंगे, उसी दिन इसका एडमिशन हो जाएगा। आप ले जा सकती हैं पिंटू को। चलो बेटवा पिंटू, चलो, अब नाम कटि गवा, जब मम्मी पापा अइहैं साथे तबहिने तुम्हारा एडमिशन होई। हाँ चाची, चलो। अरे पिंटू, अपने मम्मी पापा का जल्दी से मनाए के लाओ, नहीं तो तुम्हारा नाम कटि गा, पढ़ियो ना पाइयो फिर। हाँ साहिल, हम अपने मम्मी पापा का मनाए के लाउबे। अच्छा मैम, नमस्ते। ठीक है, नमस्ते। बताओ तो, घर के पर्सनल मैटर में, मम्मी पापा की लड़ाई में बच्चा बेचारा पिस रहा है। इतना अक्ल नहीं किसी को कि बच्चे की लाइफ बर्बाद हो रही है। हमार छोटकी पतोहिया पढ़े लिखे समझदार है, मैम का समझाए दे कि आपसी मामले घर का जौन है पति पत्नी में लड़ाई भई खातिन बच्चा बेचारा टेंशन में रहत है। समझाई दे तो ना मरिहैं मैम। का भवा पतोहिया, ई पिंटुआ कहिया छाड़ के नहीं आई स्कूल में, यहाँ लइके कैसे चली आई? ए आजी, हमार नाम मैम काट दीन। प्रिंसिपल कहिन कि जब अपने मम्मी पापा का लइके आए तब नाम लिखा जाए। हाँ सासू अम्मा, सब घर के समस्या बताएन, सब कुछ बताएन, लेकिन नहीं माने प्रिंसिपल, नहीं मैम मानी। कहिन नाम कटी रहा, बच्चा बहुत शरारत करे लाग, बच्चा जौन है कहू के बात नहीं मानत है, और टीचर का जौन है कि उल्टा सीधा बोल दियात है टेंशन में, और बच्चा जौन है बहुत डिप्रेशन में है। जब तक मम्मी पापा एक ना होइहैं, उनके लड़ाई सुलझी ना, बच्चा डिप्रेशन में रही। और उनका दोनों को बुलाए के लेके आओ, हमरे स्कूल में साइन करे हैं, और तब हम जौन है कि बच्चे को वापस एडमिशन करबे, नहीं तो बच्चे के नाम काट दीहिन। सासू अम्मा, बहुत बिनती करेन, लेकिन नहीं एडमिशन करेन दोबारा। बताओ, उन दोनों के लड़ाई से बताओ, पिंटुआ का जिंदगी बर्बाद। इतने बढ़िया स्कूल में एडमिशन करावा गा रहे, इतनी महंगी फीस जात रही, सब कुछ ड्रेस व्रेस सब लाई दीन गवा। बताओ, उन दोनों के चक्कर में यहाँ इके नाम कटा, बेचारा टेंशन में डिप्रेशन में चला गवा है। हे सासू अम्मा, कुछ तो सोचइन का परी, कुछ तो सोचइन का परी। जेठनियउ ना फोन करिन जब से गई, आ ना तो जेठ जी उन्हउन रात का आवत सुबेरेन चले जात, बेटवा कइती पिंटू कइती निहारत तक का नहीं। लेकिन कुछ करे के परी अब, नहीं तो पिंटू के जिंदगी बर्बाद होइ जाई, जिंदगी के सवाल है। आजे हम फोन लगाई तो पतोहिया कहिया, कहि दे तोर बेटवा का नाम वाम कटि गवा, अब बेटवा का जनी कहाँ का गायब होइ गवा, तब भागी के आई। और यही का भेजाई दी तो अपनी बिटिया खिया कुछ दिन के लिए। और जौन है कि बिटिया आवे लइके जाए, और वही से कहि दे कि गायब होइ गा बेटवा का ढूंढाओ। जब दुई जने परेशान होइहैं, तब आई अकल ठिकाने। लगा पतोहिया, पहले हमरी बिटिया के फोन लगा, और फिर ओके बाद पतोहिया का लगा। और सुन पतोहिया, बताइस ना कि जौन है कि पिंटुआ का यहाँ बुआ खिया भेज दीन गवा। उनसे कहि दीन जाई, हमका पता नहीं, स्कूल से अउबे नहीं बा घरे लौट के, तब अइहैं भाग के दुई जने। हेलो। हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते दीदी, अम्मा बात करी हैं। ले सासू अम्मा, हैंड फ्री करे हन। हेलो बिटिया। हाँ नमस्ते अम्मा, का हाल चाल है? अरे बिटिया, कुछ हाल चाल ठीक नहीं, तो बस फटाफट फौरन हियाँ चली आ मइके अपने। अरे का होइगा अम्मा, सब कुछ तो ठीक ठाक है। अरे बिटिया, जतना कही तो वतना करू, हियाँ चली आ, बस हियाँ बतउबै सब चीज। ठीक है अम्मा, अबे हम तुम्हरे दमादे का लइके आइत है। ठीक है। अब का करी सासू अम्मा, लगाई जेठानी के लगे का फोन? हाँ लगा, कहि दे बेटौना आज स्कूल गवा रहा है, अउबे नहीं भला उठ के, बीत कहि दे तो भाग के ठाड़ी होइहैं। अब वही की बाद ही बनवारी बा का लगा। जात है घंटी। हेलो, हाँ दीदी नमस्ते। हाँ नमस्ते छोटका, का हाल चाल है? अरे दीदी, हाल चाल तो बहुत खराब है, तुम तो अपने बेटवा के जैसे भुलाइन गई, मइके चली गई तो। हे छोटका, हम भुलाने नहीं न, महूँ क पल पल अपने बेटवा के याद आवत है। का अपने बेटवा के बगैर हम कौनी तरह रही रहे, नवा जुवई जानत। लेकिन हम जान बूझ के भी करे हन कि इनके बाप अपन जिम्मेदारी समझें। अरे दीदी, तुम दुई जनन की लड़ाई में यहाँ पिंटू का का हाल है, कबो सोचे हो? स्कूल से नहीं आए हैं आज, संझा होइ गई है। अब पता नहीं कहाँ गायब हैं, कतना ढूंढी डारा हम पंचे। का कहे, का कहे देवरानी, सही सही कहतू कि मजाक करतू है? अरे दीदी, काहे मजाक करबै, आय? हम अबई नहीं लग गया आए रहे ना। हे सासू अम्मा, इतना बड़ा झूठी बोला, हमका नीक नहीं लागे। आई रही जेठानी दीदी। ठीक है, झूठ बोला तबहिन तो इनके दुई जन के समझ में आवई। अब लगा बनवरीवा के लगे फोन लगा। हेलो। हाँ छोटका, बोलो। अरे जेठ जी, पिंटू आज स्कूल से घरे नहीं आए, पंचे कतना ढुड़वाए डारा है। स्कूल में पता कर लीना, स्कूल वाले कहिन कि घर का गवा है, अब घर में उबे नहीं बा, बीच रास्ता में का जानी कहाँ गायब होइगा। का कहो, घरे नहीं आवा? चलो अच्छा, हम वैसे ना से अब स्कूल कैतिस देखत है जरा, ऐसे कैसे घरे नहीं आवा, कहूँ ख्याल में परिगा होई। अब देख लिया भाई, हम बताई दीना है। ठीक, अच्छा फोन रखो, हम ये लगे ड्यूटी पर से चली थे। बताई दीना सासू अम्मा सबका। अम्मा रे, आए गए ना। अरे का भा, सब ठीक था भौजी? काहे रोतू है? अरे नंदरानी, कुछ भी ठीक नहीं ना। हे बिटिया, आई तो गए, लेकिन बैठे के तोरे पास टेम नहीं ना। ई पिंटुआ का लई ले अपने घर का जा, कुछ दिन तक का अपने घर में राखो जाए। ई का कहतू अम्मा? हाँ, पिंटू का तो लई लिया, लेकिन का बात होई गए? भौजी कहाँ का गड़बड़ कई? अरे दोनों जनन के लड़ाई में यहाँ बेटौना बेचारा पिस रहा है, का कुछ देर लइके जा। अबे समझ जाई हम मामला, बाद में तो इका सब समझाए दीन जाई। लइके जा कुछ देर, यही लग्गे जा, नहीं बड़की पतोहिया उतर वही पाछे से। हाँ, तुम्हारे हाथ जोड़ी दीदी, का लइके जाओ थोड़ी देर का, थोड़ा नाटक करा गवा दोनों जनन का समझावे खातिर। अच्छा ठीक, हम लइके जाई थे। पिंटू, चलवा बुआ के चली हम। हाँ बुआ, हम चलबे। चलवा। चल पतोहिया दुआरे खटिया डारी चले, इनके अच्छे से आज खबर लई दोनों जनन का। चलो सासू अम्मा। अरे अम्मा बेटवा, ऐसे कैसे, कहाँ का चला गवा, कहाँ गायब होइगा, देखे तो जाए, पूछी तो घरे लौट के आवा कि नहीं आवा अब। सासू अम्मा, ओ छोटका, कहाँ हो सब जने? देख लिए सासू अम्मा, दोनों जनन के लड़ाई में यहाँ बेचारा पिंटुआ पीसी गवा बिना मतलब का। यहाँ बेचारे का पढ़ाई बर्बाद होई गए, नाम कटी गवा, लाइफ बर्बाद होई गए वही के। अब देखो, एक साल बर्बाद भई ना, अगले साल अब एडमिशन होई। अरे सासू अम्मा, ए छोटका, कहाँ हमा बेटवा पिंटू, कहाँ गवा हमा पिंटुआ? आई गए जेठानी जी, अबे तक का तुमका होश खबर नहीं रहा, हमा बेटवा कहाँ है? अब स्कूल से चला गवा, का जानी कहाँ का। अब आवा है, जब फोन करें तब खबर होस, न तोहरे खबर, न तोहरे मनसवा के खबर कि लड़िका का बेचारे के जिंदगी बर्बाद होई रही, का जानी कहाँ के स्कूल से गायब होई गवा है। अब ढूंढत जा अपने बेटवा कहीं। ए नाई सासू अम्मा, ई बीत ना कहो, ई बीत ना कहो, हमरे मेहरिया मनसवन के गलती का सजा हमार बेटवा काहे भुगत है? कहूँ न कहूँ ख्याल तो वही अपने टोला मोहल्ला में देखे कि नहीं देखे हो, के छोटका? सब कहूँ ढूंढी डारा जेठानी जी, आप कैसे कैसे माँ होत हो, अपने बेटवा का छोड़ के चली गई, अपने मइके बैठी गई कहीं के भरोसे। हे देवरानी जी, हम तोहरे भरोसे, तुम्हारे ऊपर पूरा विश्वास, पूरा भरोसा है। तुम हमरे बेटवा के बहुत अच्छे से ख्याल रखियो, यही खातिर छोड़ के चली गए ना। अपने सासू अम्मा के माथे छोड़ के चली गए कि चलो दुई जनी तो हइये है ना, वही के बाप निभाई, लेकिन तुम पंचे तो अच्छे से वही का देखभाल करबे करियो, यही खातिर छोड़ के चली गए ना है। अब देख लियो आज कौन नतीजा भवा। हाँ बताओ यार बनवारी, काहे फोन करके बोलायो? अरे यार राजू, ई खातिन बोलान, हमार बेटौना का जानी कहाँ का स्कूल से आवत रहा, ना तो घरे पहुँचा, ना तो स्कूल में, रास्ता में का जानी कहाँ का गायब होइगा। तो कही तरहन कि चलो यार हमरे साथे यह अपन बाइक लइके ढुढ़वाए ले, तो पेट्रोल हम डरवाई दियाब। अरे यार बनवारी, अबे हमका यार अपने साढ़ू भाई के यहाँ नेवते जाए का यार, हमका टेम नहीं ना। और हुओं यार जरूरी जाए का है, हम बहुत हाथ पैर जोड़िन सब जने, तो जाए के परी जरूर। ई खातिन यार टाइम नहीं ना, उ कहो कि यार गाड़ी वाड़ी मांग ले तू। यार अब का बताई राजू यार, तोहरे ऊपर भरोसा रहा, तोहरे साथे ज्यादा बैठित उठित है। यही खातिर हम सोचें तोहारी गाड़ी मांग लई, अब साइकिल से कहाँ तक का यार ढूंढा जाई। अब जाओ भाई यार, तुमका नहीं टाइम तो का बताई। ठीक है यार, कहू को बुलाए लिया, फिर हम चलित है। आज सार जौन यार दोस्तन के साथे बैठित रहन, वी हमार यार दोस्त एक्कौ नहीं काम दे रहे। साले बताओ, दुई दुई पहिया के बाइक होते हुए भी हम साइकिल से कहाँ तक का ढूंढबे? अब बताओ, इनका नेवता जरूरी है, लेकिन अपने यार दोस्त के परेशानी नहीं दिखाई पड़ रही। गलती तो हम बहुत बड़ी करा। ये छोटका, उनके लगे फोन करे को नहीं, पिंटू के पापा का लगे, कम से कम वही तो ढूंढी लेती कहू का, स्कूटी बाइक वाइक मांग के कहू का, लड़का का ये ढूंढती। अब रोए से का फायदा, जब तक कहू के ख्याल नहीं आवा अपने लड़िका का यहाँ। बनवरीवा का फोन करे गवा, ढूंढत वही अपने बेटवा का यहाँ। वहू तो आज अपने गलती का एहसास हुई। बताओ भला, तुम्हारा दुई जन के लड़ाई के चक्कर में यहाँ नानी का लड़िका बताओ, जैसी वैसी मारा मारा फिरत है। अम्मा, ए अम्मा, हमार बेटवा नहीं मिला, हम कहाँ कहाँ ढूंढी डारा वही का। ए जी पिंटू के पापा, हमरे बेटवा के ढूंढ के ला, चाहे जहाँ से ला, हम अपने बेटवा के बगैर ना रह पाउबे। हमका हमार बेटवा चाहिए। ए पिंटू के मम्मी, काहे टेंशन लिया तो, हैं? कहूँ न कहूँ तो आबे करी, हम पुलिस कंप्लेंट कराई जाए रहे हमार बेटवा। अगर केहू पकड़ के लइगा हुई तो जरूर मिली, टेंशन न लिया यार। हम दुई जने मिल के भगवान से प्रार्थना करा जाई, हमार बेटवा जरूर वापस करिए भगवान, चाहे जहाँ हुए हमार बेटवा। टेंशन न लिया यार पिंटू के मम्मी, टेंशन न लिया। हमार पंचन के बहुत बड़ी गलती रही, बहुत बड़ी भूल रही। हम पंचे अपने दोनों जनन के आपसी लड़ाई में अपने बेटवा का ध्यान नहीं दीना। जौने यार दोस्तन के पीछे राती दिन मरित रहन, वही यार दोस्त आज हमका धोखा दइ दीन। वही एक हमरे बेटवा के ढूंढे खातिर कहू के पास टाइम नहीं ना, न तो कहू हमका बाई का दीना, केहू कहू का नहीं हुआत, अपन परिवार अपन आए। आज हमका अपनी गलती का एहसास होइगा, आज हमरे समझ में आइ गवा। हाँ जी, पिंटू के पापा, हम बहुत गलत रहन। अपने बेटवा के छोड़ के मइके चली गए मारे मारे घमंड में कि चलो तुम ध्यान दिया, तुम सुधर जाइयो, लेकिन अपने बेटवा का जरा सा ध्यान नहीं दीना कि अपने घमंड में, अपने लड़ाई में ही अपने बेटवा का ध्यान नहीं दीना। हमार बेटवा आज बहकि गवा है। हमका माफ कर दिया पिंटू के पापा, हमका माफ कर दिया। नाई रे मोटकी, माफी तो हमका मांगे के चाहिए, हमका माफ कर दे। सबसे पहले हमहिन करेन लड़ाई करे का। अगर आज अपन घर परिवार ध्यान देइत, अपने यार दोस्तन के चक्कर में न परित तो ये नौबती न उते। हमका माफ कर दे मोटकी। अच्छा बस, दोनों जन के रोना धोना होई गवा, एक दूसरे से माफी मांगी भई हुआ, तब ऐसी सुनाओ। हे जेठानी जी, अब तो तुम आ जेठ जी एक होई गए, अब तो लड़ाई न करिहो। नाही छोटका, भूल से लड़ाई न करबे, अब हम कब्बो लड़ाई न करबे। हाँ छोटका, हम वादा करित कि हम अपने मेहरिया लड़िकन बच्चन का अपने साथे रखबे, अपन ध्यान दियाबे, अपन यार दोस्तन के चक्कर में अब न पड़बे, लड़ाई न करबे। हमार बेटवा कहाँ, बस बेटवा मिल जाए। हे जेठ जी, परेशान ना हो, बेटवा कहिया दीदी लई गई नंदरानी, हमहिन पंचे भेजन है, सुरक्षित है दीदी खिया। बस एक छोटा सा ड्रामा करा गवा रहा है कि आप लोग एक हो जाओ, आप लोग का अपनी अपनी गलती का एहसास हुए। आ यही लिए ड्रामा करा गवा रहा है कि बेटवा का नाम स्कूल से कट गवा। प्रिंसिपल कई बार नोटिस भेजिन, आप लोग वही का जवाब नहीं दियो, फोन करिन, आप लोग रिप्लाई नहीं करे, उठाए नहीं, रिसीव नहीं करे फोन। ई खातिन जौन है कि ई छोटा सा नाटक करा गवा है। बस आप लोग कल स्कूल जाओ दोनों जने मिलके, एक अच्छे गुड पेरेंट्स की तरह, मम्मी पापा अच्छे से अपन फर्ज निभाओ और बच्चे का एडमिशन कराओ। प्रिंसिपल लोग आपका बुलाइन साइन करे के लिए। ठीक है, सुन लिया दोनों जने कान खोल के, आज के बाद तो न लड़ाई यही बीत करिहो, लड़ाई करिहो तब की हम पंचे सही में गायब करवाए दियाब। अबे तो नाटक करे ना, अब की हम जहन्नुम में गायबे करवाए दियाब, पहुंचाई दियाब वही का, फिर ढूंढत रह जाए। हाँ सासू अम्मा सही कहे, हमका पंचन का अपनी गलती का एहसास होई गवा है। अब हम पंचे कहू लड़ाई न करबे, वादा करित है। बस हमार बेटवा कहिया जल्दी से जल्दी वापस बोलाई लियो नंदरानी खिया से। कह जी, वादा करो कि अब हमसे लड़ाई न करिहो। नाही रे मोटकी, अब तोहसे हम कब्बो लड़ाई न करबे, कब्बो। आज तो हमार जान निखर गया है हमार बेटवा के चक्कर में। अब हम वादा करित, अपन घर परिवार छोड़ी हम कहूँ कहूँ अति रात का ना बैठबे। टाइम से ड्यूटी जाना, टाइम से ड्यूटी आना, अपने मेहरिया, अपने बेटवा के साथ टाइम बिताना। तो ठीक है, आप लोग अगर एक हो गए तो बेटवा हाजिर बस 2 मिनट में। अब आप लोग भाई एक हो गए, तने दिन बाद एक हुए हैं, तलाकनामा क पेपर भेजवावे के बावजूद। खैर जेठानी जी साइन नहीं करिन है, दिल में प्यार तो रहबे भवा। अब आप लोगन के फिर से एक सगाई तो बनता है, फिर से जयमाल डरवाए दीन जाए यही खुशी में यहाँ। आज हमार मम्मी पापा बहुत खुश हैं और आज हम अपने मम्मी पापा के दूसर शादी करौबे फिर से। अरे हमार बेटवा, माफ कर दिया हमका। हे मम्मी, अब ना रोए, हमरे साथे बस स्कूल चलो कल मम्मी पापा मिल के। हाँ बेटवा, जरूर चलबे हम। देखे भैया बाबू बहनी लोग, ये भी तो ना करे के चाहिए। बताओ, महतारी बाप पति पत्नी लड़े और बच्चन के यहाँ जौन है कि बहुत कष्ट झेले के पड़त है। तो यही लिए सोच समझ के लड़ाई झगड़ा करो तो भैया बच्चन का जरूर ध्यान दिए के चाहिए, नहीं कि अपने अपने ईगो में घमंड में रहा तो बच्चे जौन है कि अनाथ की तरह बिखरे बिखरे फिरे। बाकी आप लोगन का भैया बहनी लोग ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है तो जरूर सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तब तक के लिए बहनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। जौनी बीते हम गलती करेन वही बीत कौनो बहनी होरी ना करें भाई।